काल कलौटी उज्जर धोती में अघा सारे पानी दे, नाहीं तो आपन नानी दे। ये मोरी मैया, हेका देखो कैसे लथियरे है, तनिको नाहीं चीन्ह परत है के हुए। हे बड़की मौसी, भौरिया तो होई गए। मैं दियो बाऊ हाँ खाए का, कब से अगोरित है। हे काल कलौटी उज्जर धोती में अघा सारे पानी दे, नाहीं तो आपन नानी दे। काल कलौटी उज्जर धोती में अघा सारे पानी दे, नाहीं तो आपन नानी दे। अरे बरसो दयावा, बरसो, यस नाई दया लागत बा, काल कलौटी मेहरारू होई के खेलित है। अरे बरसी जाओ, बरसी जाओ महाराज, कुल सुखाए जात है धान वान। देखत हो भौजी वौजी हमरे कैसे खेलत ही, काल कलौटी उज्जर धोती में अघा सारे पानी दे, नाहीं तो आपन नानी दे। ये मोरी मैया, हेका देखो कैसे लथियरे है, तनिको नाई चीन्ह परत है के हुए। ये मौसी चल बनाओ, चल बनाओ सब जनी भौरिया, बहुत मन कहत है खाए। अरे तो बड़ा हरामी है रे भौरिया, असल बाटे यहाँ पानी वानी बरसते ना है, देखत है सूखा परा है, तराही तराही मचा है, काहे दाई खेत सींचे के परा। भौरिया खाई लेबे तो पनिया कहाँ पइबे पिए के? अब का करे, काल कलौटी खेल के पूरा पानी बरवाए डारत हियो। ये तब मुनमुनवा मने काल कलौटी खेले पूरा पनिया बराए जाई रे। कलौटी खेले पानी बरसत है। हे टकालू, तहर दिमाग खराब है का, मेहररुन में कूदत हो? ये तो कनवा पकड़ी काहे गरमाई हो, छोड़ो कनवा। काल कलौटी में ई सब चलत है। सारिया का सूखा ना परे तो मेहरारू के साथे काल कलौटी खेले क बदई नहीं हुई। नहीं भाग्यो यहाँ से, जाओ हर। देखो, देखो टकलवा की हमरे मुड़वा पर लतवा धई दिहिस। अरे हे दयावा, यस नाई दया लागत बा, मने मरित है तनी मोट होई के कनई मा लोटी परी है। अरे बरसाई दियो महाराज, सिवान चटकत बा, नलके पनियो वरात बा, मरि जाबै। केतना सिंचबै करी, एक्को रुपया नाई बचा सींचत सींचत। अरे हे दयू बाबा हम दखिनहा, अरे केतना सींची हो, सींचत सींचत मरि जाइत बाटी, बरसाई दियो ई। अरे हे इंद्र भगवान बरसाई दियो। अरे हेका देखो सारे, कई तो मटिया में ऐसे लुकाई गए कि खाली मुड़वा देखात है। हे चिरकाहे क दुलहिन, तू तो यस सौनल हियो कि देखाते ना हियो हो कनैया मा। अरे हे दखिनहिया, अरे हमरे ऊपर बैठ गए मुड़वा पर, अरे उतर उतर उतर, मार डरबे। अरे हमारे जिज्जी तनिको नाई जानी पान, सोचन के हो गोड़े बैठी बाटी। उतर उतर उतर, तो उतरी। ये खेलो काल कलौटी, पकड़ मिल जे पकड़ के। छक्का छोड़ के खेलो जिज्जी। खेलो पटकी पटका कई के भौजी लोग। हाँ, अब अपना नाई कनई भाला चाहती है, कौन पकड़ के छकाए खड़ी हो। अरे भौजी, कनैया से हमरे बहुत बड़ा एलर्जी है। अरे छोट मोट होत तो हो। अरे तोहरे लोग खेलो ना, हम साथ देवे करती खड़ी है। ए ललका, अरे लागत है दयू बाबा एको बुन्न नाई बरसइहैं ओरसइहैं हो। चलो हो भौजी लोग भौरी बनाओ चोखा, अब देखो इंद्र भगवान प्रसन्न होइ जइहैं, झम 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 बरसइहैं। भागो बहिनी, एको करम तो नाई छोड़न, कुल करम तो कइ डारेन, तब नाई बरसत बा, बड़ा नुकसान होइ गए सो हमार, हम तो पूरा दसो बीघा बैठवाए डारेन। हाँ, 4 बीघा अपन रहा निजी, उहे बैठवा लेके रहा, तो जौन बटैया वाली रहन, वो बैठवा दिहन। हे जिज्जी, काल कलौटी, काल कलौटिए रह गए, कहबू न नाई बरसा, बड़ा कलयुग धाए बाय। अरे हे दैवा, बरसो ई, बरसो ई, हमरे मनई लोग से, इंसान लोग से कवन ऐसन गलती होई गए, तना सतावत बाटे हो। अरे हे ऊपर वाले, तोहरे ऊपर टकटकी लगाए ताकत बाटी, अरे बरसाई दियो। दुहाई है, दुहाई है, दुहाई है महाराज, बरसाई दियो, बरसाई दियो, ना मारी डारो। चलो पवन देवता, हर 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 हर। अरे दादा दखिनहा के देखो, चलो पवन देवता, हर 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 हर, इंद्र देवता नाई कि इंद्र देवता चलो तो पनियो बरसाए, इन्हें बयार चाही, बयार पीहा। अरे उहै मने कि चाहे पनिया बरसा दे, चाहे बयरिया, गर्मिया तो दूर हुए। हाली भे तू तो औरो हो दखिनहा, पानी जरूरी है, खेत चटकत है। हे दयू बाबा, सही नाई बरसबो। चलो हो सभे, चलो भौरी बनाई, चोखा बनाई। ये जाने दादा, भौरिया बनाई तो बरसी न दिए, उहै आखिरी ख्वाहिश रहि गए। फोन नंबर वो तो नाई जानी थे कि भगवान लगे फोन लगाई दी कि खेत चटका जात है, नल सुखात है, कुआं सुखाई गए, मरी जाई पानी बिना। चलो भौजी, नाई दया लागी। हाँ बहिनी, देखात कुछ ऐसा है दादा, तराही तराही मचा है पूरा संसारवा। जैसे भी नहीं सूती के उठो तैसे देखो उ करियर घाम, उ करियर घाम, कि घाम देखी के जीव डेराई जात है कि एक बुन्न पानी नाई बरसी लागत है ऐसा। हाँ तो है। अच्छा कहो जिज्जी, अच्छा कैसे पहिले का जमानवा रहा ई कि मने पहिले सभे अगर हर ना दे दिया है, काल कलौटी खेले लिया है, तो बिना बरसे दैवा नाई रहत रहे। बहिनी कुल कई के तो हारी गवा गए हो, जौने दिना हरा नाधा गए वही दिना उहे वरंतवा मा तनिक भर 10 बून बरसे। हाँ, उहे वाली हाल है कि थुक चाटे कहूँ पियास बुझी, 10 बून का पता चली धरती मा। अरे, हमरे अम्मा अम्मा के जमाना मा अगर सूखा परा है, तो हर नाध दिया है, और काल कलौटी खेल लिया है, और भौरी चोखा बनावे जब पानी बरस जाए। हाँ, तो बिना बरसे बनी गए। सही कहू बहिनी। अब बहिनी तब का करा जा हो, एको करमवा बाकी नाई रहा तो हम कहे न लाओ भौरियो चोखवा बनी जाई हो, करमवा पूरा होई जाए। बताओ मने तेल खर्च कई कई मर्दवे एतना सींचत हव, हरिया सींच के आवत हव, हरिया चटकी जात है धरतिया। त्राहिमाम, त्राहिमाम, त्राहिमाम। अब की लागत है भौजी तराही तराही मच जाई। हाँ हमार बहिनी, अब की तोहरे बाती पर हम्मे तो तनिको हरिस नाई लागत है, डर तो कुछ ऐसा है देखात है। अरे हे भौजी, अरे गाँव का मनई अगर कहिहैं कि हमार नल सुखाए लाग, पानी थोरे देत है, तो हमरे लोग झूठ बोले दिया जाए, कह दिया जाए हमरे लोग का नल सुखात है, पानी थोरे देत है, नहीं तो मारी मारी छोरे लीहैं पनिया कुल मिला हली हल घरम। अरे बहिनी, जानत ही थोरे थोर सही में सुखात है नला। जब एक जग पानी भिन्नही उठ के डारी थई तब नल पानी पकड़त है। हे बाऊ, हमरे इहे हाल है हो, तो हम तो सोची वारसल खराब है। अरे कुछ ना वारसल वारसल खराब है, पानी का जलस्तरवा निचवा चला गा है, पानी घटंती होई गा है। पिए भरे के बचाए रहो दादा, खेत वेत कुछ ना सींचो होई। हे बहिनी, सही जुगुर छल्ला बहिनी कहत बाटी कि अगर गाँव गढ़ी का मनई पूछिहैं कि हमार तो नला सुखात बा तहार, तो हमरे लोग कह दियल जाई हमरो सुखात है, ना तो सही पानी का मारी के मारा होई जाई दादा, घरम हली हल पी लीहैं कुल। हाँ तो भौजी, एक जान लो, ऐसन होत है। अपन जान बचावे करती एक दूसरे पर मनई टूट परिहैं कि कहाँ मिल जा पानी, केकरे नल में बचा है। अब बहिनी होई दादा, खेती पाती कुछ ना सींचे, कम से कम पनिया तो नीचे में बचा रहा है। हाँ तो भौजी, एक जान लियो, सरकारी खदान में 4 साल का अनाज, अगर 4 साल तक खेती नाई करबू तो बड़े आराम से देश चलावे भर का अनाज अपने देश में है। बकिर तो अगर पनिया खर्च होइगा ना तो साल भर में पुटुकी जाबू। मारा भौजी, खेत वेत सींचे के मामला में कम रहो तनी, कम से कम पिए के तो बचा रहा है। सही कहियो बहिनी। अरे हमरे बिटिया बड़ा दिमाग है। हाँ तो है। फुरे बहिनी, 4 साल अगर खेती पाती में कुछ अनाज पानी नाई निकरा तो उतना सरकार के पास है। हाँ हाँ भौजी, अगर 4 साल खेती पाती में नाई कुछ निकरी तो उतना अपने देश के मनइन का जियाव भरे का अनाज है अपने देश में। बकिर तो अगर पानी खतम होई गए तो पानी नाई अटाई मिली। हे दयू बाबा, अरे मने बरस देतियो, मने अभी 2 साल होत बा कोरोना मा, अतना मनई लियो कि सुखो में लई लेबो। हे जीजी, अरे हमार तो मुँह सुखान जात बा पानी बिना। यह लियो दाबी सेन के सक्का। अरे हमें तो लागत है सुखवा अगर सही में परि गए ना तो दखिनहा भौजी पहिले मर जइहैं। फुरे बहिनी, का जनी सक्का मा की का जनी वैसे हो, जिभिया सुखाए लाग। हमें लागत हमारे डर के। ये भौजी, रहाई दो, बलुइया लुइया उबाले का, केतना चोखा बनी। ये नाही बहिनी, के जाने घटी उटी जाए हो, मर्दवे ढेर खाला भरता चोखा। ज्यादा नाई है, 10-20 आलू खा लिया और उसनी था। अच्छा, अपने लोग करती? हाँ बहिनी। मने बताओ भौजी लोग, हम जब से पैदा भय रहेन तब से यह मेर अत्ती नाई देखेन, मने ऊ मेर निउआ घाम होत है, जैसे सूति के उठित है, अरे बाप रे, जैसे शीशा चमके घमवा। ये बहिनी, हम तो रोज इहे आशा लइके उठित है कि आज कहूँ से बरस देता तो बड़ा नीक रहा। हे जीजी, अरे कहूँ कहूँ बढ़ियो आए होई। काहे दादा आए नाई है भीमड़ के ससुररिया गवा गरहा सब है बचावे, बड़े जल्दी भुलाई जाए लियो। बकिर तो जानत हियो, आधा से ज्यादा जिलों में हाहाकार मचा है पानी बिना। ये तो दिमाग से संचि के चले खाए। हाँ, अब खाली टाइम टाइम पर पानी पिए नहीं। दादा, मने तू यही लागे पियासल ही, यहाँ टाइम टाइम पर पीबू। हे बड़की मौसी, भौरिया तो होई गए। मैं दियो बाऊ हाँ खाए का कब से अगोरी था। अरे लाला, जा झिनकुआ के बप्पा के बोलाए लाओ, सुखे मौसा के बोलाए लाओ, और ललमुनियावा का बोलाए लाओ, पिंकी के बोलाए लाओ, सबका बोलाए ला लाला, तब दिया। अच्छा ठीक है, ज्यों गयन त्यों आयन। अरे जीजी, कल्हिए से रटिया है भौरी चोखा, भौरी चोखा। का करे, लड़िका हुआ का, का पता है। हम्मे तो लागत है भौजी अबही नाई बरसिहैं, ओकरे बाद में देखो के सत्ती करिहैं। अरे भौजी, जानत ही अतिका भला ना बोला ना, अतकी भली ना चूप, और अतिका भला ना बरसना, अतकी भली ना धूप। कौनो चीज का अत्ती नाई नीक हो भौजी, ना ढेर बोले के चाही और ना ढेर चुप्पो रहे के चाही। ढेर चुप्पो रहब नाई ठीक है और ढेर बोलबो नाई ठीक है। यही मारा दयू बाबा से कहित बाटी कि ढेर जौन सतावत हो सबका ना, इतना सतैबो नाई ठीक है। हाँ बहिनी। हाँ, अतकी भली धूपो कर डारे हैं, अत्ती से ज्यादा धूप करे हैं। ओकरे बाद मा बरसिहैं बदियम, जब देखियो तो अतिका भला ना बरसना, इतना ज्यादा बरस दिहैं कि अत्ती होई जाई। कौनो चीज का अत्ती नाई ठीक हुआ। हर साल इतना बरसिन कि धनवे गलि गए सबका, अब की कुछ नाई बरसत है तो धनवे जरि गए सबका। सही बात, सही बात कहियो बहिनी। हाँ तो है। ये दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। ये बहिनी, का करा जाई दादा, दिल तो सबके बहुत उदास होई गा है, एक्कहु बुना पनिया नाई बरसत है। सही बात है, जो हलिक जिया है तो हलिक जिया जाई, जौन जौन आगे होई देखा जाई, का करे क है। हाँ तो है।